अरे, ई का बोआवत है भौजा? हाँ, अब तो नहीं बढ़िया। वहाँ कोहड़ा मनी के रगड़े रही, यहाँ नहीं चलते खरबूजा रगड़े, एकदम नहीं के चलब। अपने तोड़ के कुल ले चलब, घरे में रख देबे और पकत रही और खात रहब। बड़ा मजा आए। देखे देखे तोड़े को चले हम संगे। चला, इतना तोड़े, इतना बहुत लगा, कुछ लियाए नहीं, बोरा वोरा कैसे ले जाबे? हाथे में तीन ठे ले जाए, कैसे हालत बिगड़ जाए, बड़ा बड़ा बा है। अब चार ठे ले गए, अब हम तोड़ब ना, तब ले चलब रिश्तेदारियों बांटब अपने, और घरवा देबे। लेकिन बताओ ना कि हम तोड़ के ले आए चोरी से। सोचे सब बाजार से ले आए हुए हैं मंडी से, लेकिन मंडी से नहीं। अरे, के हो? के खरबुजवा तोड़त हमार? सवेरे सवेरे बताओ, केहू आवत नहीं। देखे ताके उधर ले ले जाए, मारे तो तुहूँ बचना दे जाबो। के हो तू? मोटकी है का रे? कुल हमार खरबुजवा तोड़ लेती, हाँ? अरे बहिनी, वो जात रही रस्ते में से, देखा तो हम बड़ा मन के देख हमार थूक चुए लगा। हम सोचा कि एका के तोड़ ले, हमार गलती हो गई। अरे बहिनी, वो जात रही रस्ते में से, देखा तो हम बड़ा मन के देख हमार थूक चुए लगा। हम सोचा कि एका के तोड़ ले, हमार गलती हो गई। हम तीनों तोड़े हैं, हम अब ना तोड़ब, हमें छोड़ दे। कैसे पूछ के तू तोड़ू है हमार तरबुजवा? कैसे पूछू है? सवेरे सवेरे तू तोड़ ले, तू ऐसे देखी, देखा सब तोड़े तब तो हमार कुल खरबूजा टूट जाए। हम बेचब का, इतना मेहनत से लगाए हैं, का बेचबे? बताओ ले, तू ऐसे तोड़ तोड़ ले चल देबो। नहीं दीदी, हम इतने तोड़े हैं, अगर लेके हो तो ले ले, तीन ठे तोड़े हैं, नहीं तो भाई अगर तोहार मन करे तो दे के दे दे। पहली बात तो तोड़ू के था बिना। अब गुस्सा लगावत हो बहुत, अब हम देखा, अब तरबूजा इतना तोड़ के नुकसान कर दू, अब कच्चा ही बा है, का करबो तू, हाँ? खाओ तो ना पाबो, ले चल दो। अच्छा ये बतावा, ये खरबूजा तोहरे है कि झूठे अपन ऐसे कह के बनावत हो, हड़कावत हो खरबूजा लेके मारा? बताई का, ऐसे तो ना मनबो। अबे तो उठाई के पटकब ना, आपे आप तो सही हो जाब कि का खरबूजा हवे। मोटको नहीं के। अब बोल मोटकी, अब के का खरबूजा हवे? अब इतनी वजन बा है, पहली बात कैसे तो उठाई के पटकी, बहुत उठाए है। अब बोल, पटक दी? अब पटकब नहीं, खरबूजा तू पटको ना, खरबूजा खाए लेबो, मोटको नहीं जाए के खरबूजा तोड़ लेही ना, कहा थे कि तोहार नहीं हवे, बहस करे हैं हमसे। ए दीदी, हमें छोड़ दे, मत पटका, मान गई तोहरे खरबूजा हवे। ए, मत पटका, नहीं लग जाए बहुत तेज से, गोड़ हाथ टूट जाए, घरे जाके का बताओ। दीदी छोड़ दे, नहीं बहुत दिक्कत हो जाए। तोहरे खरबूजा हवे, तू अपन खरबूजा ले ले, हम खरबूजा ना ले जाबे। नहीं तो कैसे कहे है? तो कैसे कहे तो खरबूजा ना हवे? अब बोल, अब पटक दे तो जान जाबे खुदे। खरबूजा बड़ा मेहनत से बोआ, देखा कि हमार खरबूजा ना हवे। आज भी तो ऐसन करो मत, और पहली बात ये दिखाओ मत। हमार जौन पटकान पटकान भले से मोट कहो ना, तो मोटाई हम पचाए के पटक पटक के। जानू कि नहीं, अब ना नहीं है, अब ओकर पापा आई है ना, और पटक बता देते हैं। अगर तू आज पटकू ना, तब देखे हमार का, हमहू, हमरो बड़ी ताकत बा, हमहू तो हम पटक दे बता देते। तू पटक के देखा तो, पटक के देखा तो हम तुम्हें का बताए थे। मोटकी खरबूजा तोड़े बा, ऊपर से देखा कैसन सीना जोरी बतियाता है। रह जा मोटका, ले ध्यान तो पटकत है। अरे माई हो, अरे रुका, आवा तो के हम पटक के तब छोड़, मार पटक दे, कैसे के पटके होते हैं? ले, दीदी, अब तो हम मार दे, छपरा, अब कहाँ रह गया तुम्हारा? कहा था, मार पटक, मार पटक, तीन ठे खरबूजे ना तोड़े, जना इनका हम पूरा खेते ले चले गए। बताओ, इतना ऊपर से पटक देना, हमारा गोड़ बताओ, ना पिराए लगा। ले, अब एक थप्पड़ पाइए, सही हो गया ना। दीदी, तू हमें मारू कैसे? अब हम जात है घरे, वह पापा के बुला के ले आउब। अब तुम्हें हम बताओ, तोरे घरे ओरहन जाए। अपन खरबूजा उठा निकल ली, ई नहीं बुला के ले आए तो बहुत मरवाए। खरबूजा तो बहुत मस्त बा, लेकिन ये बात बा, जे जे देखत ना ओके खरबूजा ना मिले। सब्सक्राइब करबे ना करत जाबे, बस वीडियो देख के चले जाबे घरे। हम जल्दी खरबूजा लेके अपने घरे। चला राम, धीरे से निकल ले, नहीं हो यहाँ बड़ी बवाल।